अबे साले। हे सुनत हा, हमार भाई और उनके दोस्त आवत हा राखी बंधावे। हम नमकीन खरीद के लाए रही, पानी पिएगा, का होई गया? साले। अरे हम का जानी का होई गया, देखा कतौ बिलार सिलार लई गयो होए, हमसे नहीं मतलब बाटे, ठीक? अच्छा, बहन लइके आवत ही, गई नलका पानी भरे, तुरंत बिलार उठा लई गए, कतौ तू त ना खाई ले हा? अरे हम कहाँ रखे यही, नाम भर गदेला थोड़ी लगे जोन खाई लेबे। जा देखा कतौ रखे होबू, हमसे नहीं मतलब बा, ठीक है? अबे साले। अच्छा, हम कबे से हेरत ही, मिलत नहीं बाटे। वो सबे आवत होइहैं, तो लगे पैसा हो, जाके लेके आवा। अरे तो तू का का लागत हम पैसा कमात ही? अई बताओ हमारे लगे कहाँ पैसा बाटे? मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। अबे साले। भगवती गाड़ू ने के तोरे मारा कुछ ना बचे पाए। अबे साले। चुपचाप मार के जाके नमकीन लेके आया। कौन है रे? का हो काका, घर आई है आता है? हाँ, हाँ, घर आई है। अच्छा। दीदी नमस्ते। नमस्ते बहनी। अबे साले। नमस्ते भैया, और सब ठीक बा? हाँ बहनी, एकदम सब बढ़िया है। हाँ भैया बैठा, हम पानी पिए के लावत ही। ठीक है बहनी, बैठा था। अबे साले। ए सुना, चुपचाप जाके बिस्कुट लेके आवा, हमारे भैया हरे आई गया हैं। हाँ तो जाते जाते चिल्ला जिन। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। यार बहुत दूर चला आया, तोहरे दीदी घर बहुत दूरी परत है। का करी काका, एक ठी बहन या वही से राखी बंधावे चला आई। यार ठीक है, जल्दी करा भैया, बरसात के दिन है, दूर का रास्ता है। अबे साले। हाँ ठीक बा। हे भगवान, ये जहाँ जइहें वहीं भरे खोइहें। अबे साले। बतावा, घरे में कुछ रखे रहा, वो खाए बैठ जइहें। हमरे भैया रे वहाँ का दी उनका। यार भैया जल्दी करावा। अच्छा। ए दीदी सुना तो, हियाँ आवा। अबे साले। हाँ भैया। दीदी रखिया जल्दी बांध दे तो, इनका भैया का काम है, बहुत देर होता है। हाँ, जल्दी आना भैया, रुक जा, बरसात के मौसम है, पकौड़ी सकौड़ी बना दी, खाए ला तो जा। दीदी पकौड़ी अकौड़ी ना बनावा, एक गिलास पानी लाओ, इनका भैया के बहुत देर होता है, पी चली घरे। हे भगवान, एका भगवती गढ़ कितना देर होइ गया गए, अबे आइस नहीं, खाली पानी कैसे लेके जाई? अबे साले, अबे साले। चला दीदी, ठीक है, फिर आओ, ठीक है। ठीक बा भैया। बतावा ले, माँ भाई आइस, खाली पानी पी के चला गवा। भगवती गाड़ू कानी कहाँ रह गए, इतनी देर होइ गया। आवे दा, उनको बताई थे हम। अरे बाबा! कहा थे तोर भैया रे चला गए? अबे साले। भगवती गाड़ू तू वहीं कहीं आवत हा, माँ भाई खाली पानी पी के चला गवा। परदेस से आवा रहन है, रखियो नहीं बांध पाई। अब के क्या हुआ है, तू इन पानी ले जाके देब्या। हम जब जब लेके आई थे धरी थे, तू खाए लेत है। अबे साले। भैया अरे राखी के वीडियो अगर अच्छी लाग हो तो वीडियो को लाइक कर दिया और चैनल को सब्सक्राइब कर लेंगे। तो भैया अरे हम आप सबका मिलब अगले वीडियो में, तब तक लिए राधे राधे।